ई बताओ बे। का बोला? ई बताओ, अब बहिन ते अपने खातिर लाए बाटे, हमरे खातिर देहे बाटे ते, आए? फालतू ना बोला, ठीक है? खचारा साइकिल से घुमावत है। खचारा साइकिल तिहिस के तुहूँ दे खचारा साइकिलिया? बतावा। अबे साले। पूरा पैसा रख लिया बुलेट का ही। अबे साले। अरे अंग्रेज की बिटिया, तुका कौनो काम साम है नहीं? अखइया पाउडर छोप ले तू। का करी पाउडर ना लगाई? इतनी गर्मी पड़ती है, ना कूलर है, ना फ्रिज है, ना एसी है। इतना गर्मात है त का करी? कबो तोरे अम्मा बाबू कूलर में सोए बाटे कि तू ही सोवतिया? अबे साले। चली आई बाटू। हमरे अम्मी बाबू का जिन बोला करा, ठीक है? हमार अम्मी बाबू अब तो सोवत हैं कूलर एसी में, अब तो सुख करत हैं, तोरे का बा है? अरे भाई, काहे न सोइहैं? नंबर 2 रुपया धरी नहीं है सब। अब तो चैन नींद सोबे करिहैं। तोहार कहे के मतलब का बा? केथक 2 नंबर रुपया रखी है, आएँ? ज्यादा ना बोला कर, बताए देत ही। अगर सही बात बोल दे ना, जैसे मर्ची लागत है, वैसे सबका भभात है। वो पूरी रुपया हमार रखी बाटे बियाहे के। कह रहे बुलेट दे खातिन, बुलेट नहीं देन, चैन कह रहे दे खातिन, नहीं देन। बतावा ला कि 4000 साइकिल पकड़ा दे बाटेन। जितनी रुपया रखी है, सब हमरे पैसा का आवत है। अबे साले। मूड़ तो काटिन ले बाटेन हमार। हाँ, तोरे 50-60 हजार रुपया से हमार घर, हमार कूलर, फ्रिज हमरे घर में आई गया है। ज्यादा ना बोला, नहीं तो गिरा के कटबो करबे, बताए देत ही। अबे साले। हमका तो नैहर पहुँचा दे, तो कूलर, फ्रिज लाके धरा। तोका ना तो कूलर लाउब, ना तो फ्रिज लाउब। चुपचाप मारे बेना बीना घर में बैठ के, ठीक है? हमरे बेना ना बीने के सहूर ना ना, ठीक है? हम पढ़े में तेज ही। अरे है देखा, तू तीर मारिन देत बाटू, तू पढ़े में ना तेज हा, लड़े में तेज हा, ठीक है? अबे साले। जब देखा तब कच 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 करे रहबू। अब तहार ज्यादा होत है, हमका चुपचाप चल के हमरे नैहर छोड़ दे बस हमका। नैहर तू का ना छोड़ब, जा तो उठा नाक रगड़त परी रह जाबू, ठीक है? हाँ तो जिन जा, तो साली और सरहा तोका लखत हियाँ, कहत रही माँ जीजा आई हैं। हाय देखा, महीना भर में कौनो न कौनो कमजोरी बनी रहे। कतो सढ़ुआइन बोलाए हैं, कतो सरहज बोलाए हैं, वही बहाने नहु घूमे चली जाती। चला खूंटा सूटा बाद में गड़बे। अबे साले। गर्मी बड़ा आतंक मचाए है भैया। जेठ की दोपहरी में सब परेशान कर दिए है। अरे नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया बिताइला हो, नई झुलनी के। का बाबू? का हो? का वा करत हा? बेना हाँकत ही, गर्मी से बहुत व्याकुल होइ गया। इतनी विकट गर्मी चलत या, देखत हा, जान पड़ता है भगवान निचवा उतरि आवत है, इतनी तेज गर्मी है। बुआ के ऊपर उतर जाता है भगवान का। अबे साले। बदतमीजी तोरे आवत रहत है, कब तो सुधरबे रे? सुधर जा, मजे मजे पे गदेला ही। अरे गदेला है तो कम से कम जो ना अब समझे लायक होइ गया है। देखत हा, एक तो वैसे खोपड़ी गरम होइ गया है, इतनी विकट गर्मी है। हाँ, गर्मी तो परत या बाबू, यही तो पूरी दुनिया परेशान हुई गया है। हाँ, देखत हा, यहाँ बेना हाँकत हाँकत सब गत हुई गया। ले बेना हाँक। हाँ, और जानता है, उनके बुआ के मेकअपवा गिर जात होई ना। फिर तो अंटे बंट तोरे से दिमाग में आवत है। कहा थी हम जाती ससुरारी। करे तो यही दोपहरियो में है तो ससुरारी, जब देखा तब ससुरारी में तैयार रहत है। जहाँ सरहज के पावर, सढ़ुआइन के पावर मिलत ना, का बा धूप, का बा शीत, लप से पहुँचा झम। अबे साले। मतलब ससुरार मिली तो महतारी बाप, घर दुआर सब खतम। सब खतम, सढ़ुआइन मिल गए, बात खतम। अबे साले। वह सढ़ुआइन पार लगाए। अरे यार, कुछ होके अलग बात ये है। हम वहीं जाबू तो पहले बेना हाँक, हमरे गरमात है सारे। हाँ, हाँकत ही ना। आहा। तनी के सुकून मिले कम से कम। गदेल है। हैं? पेटवा में कुछ है का? फूला है। करे पेटवा में अब का है? पेटवा में है। खाए पिए ही तब जो नट दिखाता है और का है? हम सोचिन गदेला उदेला होइया होई। अबे साले। गदेला होत यहाँ पे जिंदगी में, बिना गदेला के तू इतना बड़ा होइ गया है। हम भुला गए ना। हम ना लागत यह है। हम ना लागत यह, लेकिन तू, हम ये सोची तो तू सुधरबे कब? ए उम्र में ना सुधरब। अबे साले। कौन उम्र है तोहार सुधरे वाली? बुढ़ाई जाबे तो? हाँ, बुढ़ाई जाब तब। अरे सुधर जाबे, समय है। अरे अबे जवानी चलती है, ठीक है। जवानी चलत है तो वही सढ़ुआइनी सरहजी में हेरायु जाबे बेटवा तू। हाँ, तू आपे देखा, तू ना हेरान रहे, बता, बता। हम कहाँ हेरान रहे? तो रोज पहुँचा रहे मामा खिया। करे ते हमरे जात नहीं देखत रहे है, तो पहले पैदा होइ गए रहे। अरे तो हम कहाँ ली? मतलब कि जैसे हम करती से तू करत रहे हो बा। अच्छा, ये करता बा, ये अबे साले। का बारे? फट, फट। अबे साले। हाँ यार बाबू, ता बुद्धि नहीं काम करती है। तो बतावा ले, इतना तेज मार दिया, ससुरारी जात में पूरा कपड़ा खराब होइ गया। No, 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 no. चल जाओ भाई रे। अबे साले। का होता? चला तुका नैहरो छोड़ ही आई। चला, काई माठा लगा ले है? दरअसल में जानती है? हाँ। जौन तोरे नहीं ससुर जी हैं, यानी कि हमार बाबू, उन्हीं मारे यहाँ हैं। काहे बिना मारे हैं? दरअसल का सही कहीं बेना हाके, तू बेना हाकत रही, तो मार देन बिना मतलब के हमका। कौनो गलती करे हो तब मारे हैं, भले पावा, चला ससुर। तो का हमके पछियो लेत बाटू तू? हाँ, तो चला, हमारे नैहरो छोड़ के आवा, ज्यादा चिल्ला ना, ठीक है? अगर भाई ज्यादा बोलबू ना, मारा पट्टे से कनबोजवा हरियर हुई जी, ठीक है? ज्यादा चिल्ला ना, घूम के आवा, चला हमका हमारे नैहर छोड़ के आवा बस। हाँ, चलब तो ये। हाँ, चला। एक से एक कमजोरी बने के बैठी बाटू तू। कौन का चिल्ला ना, चला। का नहीं का तोरे बाबा की साइकिल दे दे बाटे रे, खचार साइकिल नहीं है एकदम। एका नहीं तो बना, पूरे शहर में चैने उतरा रही है कहीं। जल्दी बनाओ, का ठीक है? हाथ बनावत ही ना। यार, तू है यार तू। तू क्या है भैया, रास्ता में खड़ी करे है साइकिलिया? बाल बुद्धि है का तू? हम तो बैल बुद्धि ना, तू बैल बुद्धि है, जौन बीचों में रस्तों में खड़ी के चैन चढ़ावता है। तो दिखात नहीं ना? नहीं हो। अब भाई रोडे पे चार आदमी खड़ा बाटेन, तू तो ठोक के चला जाबे, वो आदमी मर गए। रोडवा तोहरे बाप के अटे जौन रोड पे खड़ा है। नहीं तोहरे बाप के है? हाँ हो। अबे बतावा साले। था। डबल लड़ा दे। हाँ, अब चला दिमाग ही खराब करे। दिमाग ना खराब, के है तू? तै की है बे? तै के है? तै की है? मुँह खोला पहले। अबे मुँह खोल। तै आपे मुँह खोल। तै आपे मुँह खोल। पहले आपे मुँह खोल। ज्यादा भाई चाबी में उतार दे तुरंत ही। उतार। अरे जीजा तू। मारला बचे चक्कर में तू जीजा बनावता हो। अबे साले। अलग ही लेवल का बंदा था। पहले कपड़ा उतार। उतार कपड़ा पहले। का रे साले नहीं के, तहिया का करता है? अपनी बहनी काने करे का? काने नहीं करे, हम तो घूमे करे हैं। अबे साले। बीच रस्तों में तू का करता है यहाँ? तोहरे दीदी के रखावा था यहीं बैठ के। 4 साल पुरानी साइकिल देहे बाटे यार। पूरा पूरा चैन अरे का, कौन कमी है हमार? कमी बहुत है, बुलेट पैसा रख ले बाटे और साइकिल दे बाटे, कबाड़ तू का हो? कहाँ जाता? या भुंता देवी खड़ी हैं, इनका ले जाते तोहरे हियाँ। हम खुदे लिया के जाते हैं यार, तू आवा हमारा वही से, ठीक है? मतलब कि हुआं से लाइके आई हम, पसीना बहाई के लाइक हम, और पीछे से उठा लेके जाता तू। यार तू फोन ना कर सके, हाँ? एक काम करा, हम लिया के जाते, तू आवा हमारा। सुना पहले। हम कुछ ना है। अरे बात सुना, एक काम करा, जैसे तू मतलब इनका पूरा जिंदगी हम खवाए ही, अब तू ले जा, तू बियाह करा, तू खवावा। हाँ, तू ना बोले, ठीक है? सुना हो बुढ़ऊ दादा, बनावत ही खैनी। अरे आवा खाए ला, नहीं हो जाए तोहरे बेचैनी। ए बुढ़ऊ दादा। अरे ससुर जी प्रणाम। अबे साले। का रे लोकड़ी, यहाँ कहाँ टारत है? लोकड़ी? मतलब दमादे की इज्जत नहीं का हो? अरे चौगड़ा ऐसा है, दमादे के ढेर दिन से इज्जत करता है हम, ठीक है? आपन बिटियो लाइक राख ले बाटा का बेटा नौसथवा? अबे साले। बिटिया ना राखब तो का तुमका राखब का? बियाहवा करे या हमसे, और जो कि आधी जिंदगी बिताए दिन ओकर लाइक राख ले तू। रास्ता में बतावल हमार चैन तोड़ के तोरे बेटा ने उठा ले आए हैं। अरे हमका पते नाही न यार भाई। पहले ओका बुलावा, अपने बिटिया बताई। अबे साले। हाँ, ये कूलर। अरे गुड़िया। कूलर, कूलर फ्रिज के हवा लेइया है। खाई उन खा ली। खाए ला, खाए ला, बस जिंदगी पार ही यही में। अच्छा ही बतावा, कूलरवा खौना पाऊ, एसी खौना पाऊ, तब तो लंबी लंबी फेंकत रहो कि हमरे कूलर आ, फ्रिज आ, एसी बाटे। का बात हो रे हो? हमरे जोन हइये, तोरे का है, हैं? हमारे बहुत साले। कुछ है। का बात, तोरे जोन टूटे मड़हिया है? तू से नीके बा, ठीक है, तोरे के नाम लंबी लंबी फेंकी तो नहीं। बहुत नीका है, जानता ही। तनी चला, हमहू खौना दे दिया, एसिया का है। अबे साले। चुप रे, काहे दोनों मिला लड़त है? लड़े वाला करमो के है बाटी, बता, बता। का बे, का बतावा? एक ही साला बेटवा पैदा कर दिए बाटा सारे का। उ साला का रास्ता में गाड़ी लड़ा दी समय साइकिल में। आय। और इनका उठा लाई छुआ से। नालायक कतौ कई। अरे इनका ना लेके आए, का तुमका लेके आए? अरे यार, मतलब कि इनका जिंदगी खवाइन पहराइन हम। और गए गए रास्ता में उठा लाइन, मतलब हमारे साथ ना आ पाई है, तब तो इन्हों बदल गई जाए एक बात। अबे साले। अरे भाई। साइकिल से घाम लाग तो का करी है? तो काहे का ऊ, काहे का ऊ? तो गाड़ी ना ले पाऊँ ताकि। पूरा दिन ए पर साइकिल पे बैठा के टोलक वो डेट आ रही है। बुलेटिया के पैसो काहे बिना रख लिया, पहले ही बतावा। पहले यहाँ पे शकल देखा तो ई सौरे बुलेट देवे हम। तब तो कह रहा, हाँ, एक ही बुलेट देबे, चैन देबे, सब पैसा रख ले, पूरा घर बनवा लिया, एसी लगवा लिया, कूलर लगवा लिया, अब बिंदास सोवत है। अरे, इतनी होनहार तोका बिटिया आपन दे दीन और का दी तोका? अबे साले। तो बैठा ना देब, क्यों बैठा रहा तोका? अच्छा, इनका काली माई का? बक, फिर काली माई बोले। मतलब दमादे कौनो इज्जत ना कहू। इतनी नीक सुख बिटिया देहे, तुमका देखा और इनका देखा। पूरी पूरी नागिन बाटी, नागिन, पूरा कुंडली बैठ गई बाटी। देखा ना, लांगी लेसिन तुमका लील लेइहैं एक आध दिन। बा, ये तू सिखिया, ये सिखाए बाटे। एक ही जो साथ है लौंडा बा, सारू, ओका बुलाओ, पहले बताई, बुलाओ ओका। ए, बिटिया के खिलाफ ना जाए को। अरे ओका सारे बुलाओ पगलवा का। का रे पगलिया, हियाँ आओ। हियाँ आओ, हियाँ आओ, काम है। अरे हियाँ बा। चला आवा सा ना भाई, तोका बताई ना हम। एक ही बिटिया, एक ही बेटवा, मूड़े बांध दिए बाटा, हरदम टांडव करत रहे। देखा, दमाद है, दमाद ना है, मूड़ गोड़ पूजे, मूड़ ना भाई, ना फिर। कौनो इज्जत ना रही बा, ठीक है, इज्जत खतम है अब। आज बाद यहाँ आओ ना, कदम ना करे लौंडे। तू इज्जत करे लायक हइयो नहीं है। यार, काली माई बोल पर, यहाँ काली माई देखा हो, देखा हमारे साथ यार रही कि हमारे पति में छेद करती हैं, देखा, तू कर देख एक बार। चुप रहा ना, एक कमरा में लग जाएगा ना, तोका उसे सटान सट कराऊ ना, अबे हमारा लौंडा जवान है। बस, तीनों जने पाया, एक आदमी मारा, कल लौंडे हियाँ। बोल बे। हियाँ पहले। साइकिलिया से। साइकिल पर से ना उठा, का इज्जत हमारी हियाँ ना बा, हुआँ बैठब ना। अब का इज्जत ना है? इंसानियत खाना उठ गया। का भवा? अबे साले। ये बता, इज्जत ना है हमारे? कौन इज्जत तो है? कौन इज्जत दी बतावा? हम तहार साले जीजा, जीजा कौनो इज्जत ही ना है भाई। कौन जीजा? कौन जीजा? ल्या, ल्या। का लिए? एक काम करा, हम चलत ही आपन बिटिया इन्हीं से बियाह कर दे, ठीक है? हियाँ रुके कौनो मतलब है ना, ठीक है? अबे साले। काहे मतलब ना, ना, हियाँ तक आया, इनका साइकिल पे बैठा है, हियाँ लग जा चुम मार के। तो अब इन्हीं साथे आई हैं, इन्हीं साथे जइहैं, हम ना ले जाब। मान ला इनके साथे आई हैं, हियाँ से आया का करे? अब आया तो इनका हियाँ से लग जा। यहाँ आई हैं, कूलर के, फ्रिजी के, एसी के, हवा ले पानी पिए आई हैं। ठीक है? अब पियावा, जा इनके दूध पियो, जा पानी पियो, अब हम चलते ही हरे राम, हरे कृष्णा। हाँ, हाँ, जा, जा, तोके रोकत नहीं। तो लई जाए को, लई जा, कूलर, पंखा, एसी लेके आवा, ना इनका ही रहा दे फिर। हाँ भैया, हमारे पैसा ना ला बाबू, ओइसे हम चलते दूसर बियाह देख के लिए बात करें। कौन? तो हाँ, एको बियाह ना होए। अबे बिटिया दे, ये ठीक है। अगर दूसर बियाह करे के बारे में सोचा, तो अच्छा ही बतावा। हाँ। एक कौन एंगल से बिटिया लागत है तहाँ? काली नागिन बाटी, काली नागिन गुलठिया के बैठी बाटी और कुछ ना है। चल बे, निकल, भाग यहाँ से। हाँ, भाग। भाग।